अरे। का भैया, छगड़िया बेचत है मामा से कठुआर? हाँ भैया, ये बेचइए खसीवा वाली। कितने बेचबा? अब भैया, ये नहीं आ रहे हैं, क्या बता रहे हैं, कुछ लगा रहे हैं, 5-6 हजार रुपये। हाँ, हाँ। अब जौन तो बताओ, हिसाब हो जाए। अरे, ओका तू बताओ, तो आज छगड़ी तो है, हम का बताइयो हम? अरे भाई, हम तो का बात है, का बात है, 12,000 में मांगत रहो। हाँ। 5-6 हजार लगाए हैं। हाँ। बताओ। तो हमको 7-8 हजार में दे देते, हमका दे दिया छगड़िया। भाई, उतने हम कहाँ पड़े हो? अच्छा, तो का बताए? अरे, 12,000 तो ठीक है, पुराना का 500 रुपये कहा बात, ये ठीक है, छोड़ देंगे। बोला भाई, 6,000, 5,000 भाई, मैं भी बताओ। चला फिर बताए, सोचा, बताए फिर। हाँ, ठीक है, का कमाल किस पूछा तो ना बताऊँ। ठीक है, फिर बताए, सोच। हाँ, तो मैं कब तक आऊँगा? बिहान फिर आओ तही। हाँ, बिहान सवेरे आया। चला, ठीक है, फिर बिहान आओ तही। ठीक है, ठीक।